यार, का बताई, ट्रेन इतना लेट होइ गई, भूख लागा, एक तो सवारी ना मिलते, टेम्पू सेम्पू ना कि बैठ के सीधा घर तक छोड़ दे। ले गोड़ ओड़ धइ ले। जय हो महिषासुर बाबा, कल्याण करा हमरे सबके। यार, भैंसिए देखात ना, इन्हें लागत है हमार भइयो चरावे गया है का लइके। यहाँ घर में ताला बंद है, कहाँ गए भइया हमरे? का हो छोटकउआ, कहाँ गया? का हो छोटकऊ, आवा यार, कहाँ बाट्या? या बाटी मामा। का बहने? कहाँ गए? पता ना मामा, शहर से आ गया। हाँ भाई, अब तो यही यार, पता नहीं कहाँ गए, भइया देखाते नहीं आया है यार, घर में ताला मारा है। हम तो खेले गा रहे, पता ना कहाँ गए। देखता यार, कहाँ बाटे, बुला के लगता है, भूख लाग गया हमरे। जा, लेके आओ बुला के। अरे यार मामा। हाँ? हम कह रहे थे, वाह मामा, छोटकऊ आए बाटेन परदेस से। छोटका भइया आ गया है? हाँ। तुझसे मिला का? हाँ। चला, चली देखी तो। चला। चला। अरे हाँ भइया। भइया। अरे खुश रहा, खुश रहा भइया। बैठा भइया। बैठ, बैठ। कहाँ रहा, पता ना चलता है तोहार। चला गए रहे हम बेटवा खेलवा वही। अरे तो घरे में ताला मार कैसे घूमत है बतावा, घरे के बाहर ना। जानते ही यहाँ तो छोटकउआ के बा ना घरे में, अकेले यही हम। जो रहा, यो चला गया रहा गोली सोली खेले के तो। खाना वाना ना बने यहाँ कुछ? खाना तो का बताई, खाना बनाए ना, यही सुबेरे हुए रहा संझा वाला, कल वो सुबेरे खाए ले रहे। लावा भैंसिया जौन बिया ना मठो वठो धरे बा, पी ले एक आध लोटा तनी। भैंसिया? अरे यार, का तो भैंसिया दुहा खा जात बा। भैंसिया दादा दुहत खाते हैं। दादा दुहत खाता? हाँ। अरे यार, दादा के मरे 3 महीने हो गए यार, दादा कहाँ भैंस दुहत खाता? अरे महाराज आए रहे, महाराज आए हमसे बताए कि दादा तोरे बड़ा परेशानी में हैं। अच्छा। तो हम सोचे का बात है महाराज, हाथ हाथ जोड़े से पूछे महाराज से, हाँ। का बात है मेरे दादा, का कहेन कि तोरे दादा बैकुंठ में जाइए, गा हैं बहुत तकलीफ बा उनका। हम कहे का तकलीफ है महाराज, बताई दिया। हाँ। तो अब हमको का बताई, कहेन कि ये जौन भैंसिया है तोहार, हाँ। ये दादा दूध माठा घी नाय खाए पावत हैं। कहेन हुआ दूध माठा घी खाए नाय पावत हैं, तब उनका ये भैंसिया दे देते हैं, तो दूधवा मठवा खाए लेते हैं। पहुँचा दे उनके दादा के लगे स्वर्ग? स्वर्ग नहीं पहुँचाए दे है। हाँ। महाराज कहेन, कहेन अगर हम दूधवा मठवा खाबे, तो तोहरे दादा के लागे। मतलब महाराज की सेवा करबा तो दादा के सेवा होए? हाँ, दादा महाराज कहेन, महाराज। एक काम करा, बहुत दिन बाद आए ही, दादा के सेवा कई ना पाई, तेरे ही ना खाए पाई। हाँ, हाँ। बोलाओ महाराज की सेवा कई दे, जौन लाए ही है परदेस से। हाँ। दो चार ठे कुरकुरे उरकुरे है, बहुत ज्यादा कुछ खरीद ना पाए जल्दी जल्दी। हाँ, हाँ। कुछ सेवा पानी उन्हों कई दी, दादा जना आत्मा के शांति रहे। सही ना कहा ये होए, छोटका बेटौना कुछ करबे ना। हाँ, सही है, कुल फोन के उनका बुलाए ला। कुल हमाइन करे, तोहूँ कह देना हाँ, कुछ। महाराज के बुलाओ, उनका सेवा पानी कई दी, गोड़ ओड़ दबाई दी यार। हाँ, सही है, बहुत अच्छा है। नहीं, बुलावा। अरे, जब से महाराज भैंस ले गए, तो सरसोईया देखबे ना, तो एकदम कच्ची, वो पक गई है एकदम, एकदम सफेद सफेद हो गई, एकदम मस्त दाना पड़ा है। हाँ, हाँ, बस फोनवा जात है, लगाई ली, बतला ली। लगावा, लगावा, देखा, बुला ला उनका जाना। कहूँ भैया ना होशियारी के भैंसिया लगे बेच त ना देस। अब मैं फोनवा उठावे दे पंडित के, तब पता चले बेचे है, चतुराई करे है कि पंडित के दे है। दोनों जने खबर लेई थी आज हम। तो रहीम का ना आया है, बतावा, इतना हालो बालो कई दिया नन्हन। ओ महाराज। हाँ भैया। महाराज पलागी। खुश रहा, आशीर्वाद। महाराज, हमरे छोटका भैकरवा आई है। हाँ। कहा था कि महाराज के बुलाए लेते हैं, तो हमहू सेवा पानी कर ले। अच्छा, अच्छा भैया। हाँ, तो कुछ लाऊ आए बाटे आपके खाए पिए बिना, कहे कि हम तेरही उरही में ना आए रहे सुध उध में। अच्छा। तो चला आई महाराज के कुछ सेवा पानी करे ना रहे, तो वो सोचत है छोटका भैकरवा हमार बेचारा कि महाराज आए जाते तो हमहू कुछ सेवा पानी कर लेत उनका। आ जाए भैया। हाँ, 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 महाराज आप आ जाए, हमार छोटका भैया देख ले, आपके बहुत सुकून मिल जाए ओका। ठीक, ठीक। जाना दादा से मिल जाए ना, आप आवा जल्दी महाराज। ठीक, ठीक, आवा भैया। हाँ महाराज, हाँ महाराज, जल्दी आवे आप। ठीक। हाँ, हाँ। जाने भैया कल आओ। हाँ भैया। महाराज आवत हैं। आवत है? हाँ, कहे नहाए ले है, बस तुरंत ही आवत है। चला, आवे दे, हाँ। लैट्रिन जाता है। हाँ, सेवा पानी करब बहुत जरूरी है। हाँ, सही कहा था। परदेस में रही, खुदन खास्ता बाबू गाल में कहाँ भटक के एक्सीडेंट कराई ले। तब कौन भरोसा? हमको तो है ना, बाबू के एकदम जान लग परेशानी है, बहुत सेवा करे, आज हमको बहुत सुकून मिला। जान ला महाराज बहुत अच्छा मनई है। अरे, वही तो हम ही हैं। अरे, महाराज पलागी। खुश रहा भैया, आशीर्वाद। बैठे महाराज, बैठे आप। बैठे महाराज। हमरे छोटका भैकरवा है, और बतला बेटवा ले। कैसे है? बढ़िया है महाराज, आप भूल बैठे के चाहिए, अब हमका तो नहीं, नहीं, बैठ जा, अब बाबू आई है दूर से, बैठ जाओ ऊपर, बैठ। ठीक है। और बताओ, भले रहो। महाराज के गोड़वा मिजबे तो बाबा को आराम मिले। बहुत। पहले महाराज को खियावा पियावा, हाँ, जानता? कुछ खियावा पियावा। महाराज नहा धो के आया। हाँ, हाँ, एकदम, भूख लगी हुई है। एकदम फुर्सत में महाराज के खिया दे। देखा। और भले रहे ना आए। देखा, हम लड़का आदमी है, हम ये सब लाए, जानता है? चला, जब लाई है, सब फेंकता ही है, जब हम ये सब खाई थी। नए जमाने के लौंडे जानता, आजकल ये सब खात हैं। ना, ना, ये सब चबा। और ध्यान दे, थोड़ा बाबू के हमरे संपर्क होए अगर ना, उनके बता दे, लड़के का खुश है। तोहरे दादा के बैकुंठ होइ गया है। हाँ महाराज, ले। ले महाराज, पानी पिए। पिए, पिए महाराज, बहुत दूर से बात सब कहूँ ले जाते। नहीं, नहीं महाराज, अरे ऐसे करिए ना महाराज, अब बिना बाबू खाए कैसे हम सब खाई सके? का बा होई? अरे भुसावल के छोटका केला है। अरे यार, ये सब हमरे हियाँ कभू भवाई नहीं भाई। लेकिन महाराज, स्पेशली तोहरे बरे लेके आए ही, जानता है। शहर से आए है महाराज, भाई। छोट भाई या हमारे, आपे खातिर लाई ना आए भाई। समझ ला, आपे सेवा करे बरे अउबे भाई। हाँ, ये सब। अरे महाराज, आराम से खा, कुल तोहरे ही है महाराज। पी ले, हम सब ना लेबे महाराज। अरे यार बेटवा, ये सब चीज हियाँ मिलत नाई। हाँ, बहुत सही बात। हाँ बाबू, मजे के दिन होइगे खाए, ये सब चीज लागत आए, डबल आत्मा जब खाए तो ज्यादा खवाए ना। जब जान लग दादा के लगे तोहरे जात बा ई सब। अरे धन्य हो महाराज, आप धन्य हो महाराज। जल्दी खा, दादा के पेट भरा है, हमरे भुखान होइगे कइयो दिन से। अरे आराम से खा। अरे पानी दे महाराज के, गटई अटक गा है, बाबू कटकत है। हाँ बाबू, बाबू, नहीं बाबू, ला पानी पिया, पानी पिया। अरे, इतना तेज देता है, जलाई देता है। अरे बाबू, पानी ऐसे पिए थे। हमारे बाबू ऐसे पानी पिए थे महाराज। गोड़वा दबा दे महाराज की। जानता है? सेवा कई देते हैं, हम करे ही महाराज बहुत सेवा। का बा महाराज? बस भैया, अब हमसे न चल पाए। हाँ, पानी बहुत सेवा कई दे, अब जिन सेवा करा, पानी दे। ना महाराज, सेवा में कमी ना रहा चाहिए महाराज कोनो। नहीं, नहीं बेटवा, महाराज जब तक करिए ना तब तक खियाओ लेकिन। हाँ? हाँ महाराज, आराम से। अरे, बाबू के ढेकार आइ गए ना? बाबू वाली बीमारी या ससुरी ढेकार ना हो। ढेकार ना बाबू कैसे ढेकार होत रहे, कैसे ठीक करत रहा? जा, जे कहा ताला लेके आऊंगा से जो रख। महाराज बैठे रहता है, यह बीमारी है तो हम लखत रहे, एका ठीक कर दे। सही कहा था। जानता बाबू स्वर्ग में बहुत परेशान हाँ, ना हो बेचारो परेशान हो। जा लेके आवा कहा ताला, महाराज की बीमारी ठीक करा। हाँ, महाराज बैठा रहा, रच के खा लेता है, गैस बन जाती है। तबे ढेकार जाए। हरे राम हो, हरे राम, हे राम। अरे यार, ललऊ भैया, लउबा यार, जा दलवा बाबू पेटवा फट जाए तब आउबा। जाने ते बाबू के रोक रख 2 मिनट, बस या लाल होई गए, मावा ते तुरंते, बस ते रोके रहो, बस आई गए हम। हरे राम हो। अरे यार, पेटवा फाट जाए तब आए। या आ गया है। आ गया महाराज, आसन छोड़ा, आसन छोड़ा, निहुरा जल्दी, गैस निकाली, जल्दी निहुरा। महाराज पकड़े रहो ठीक से, महाराज पकड़े रहो। पकड़े, गैस ये निकाल ना, पेटवा फट जाए। गलत है महाराज। का भाई? हाँ, का बा? महाराज, बाबू के हमरे जब ज्यादा गैसिया बना लेत रहा ना, इहे डावत रहे तो बाबू गैसिया में अरे, का नाम लेवत, हम सीधा परलोक चला जा भाई, हाथ जोड़ते हैं। परलोक चला जा बे। महाराज, ऐसे जिन करा, हाथ जिन जोड़ा, गैसिया निकाला बहुत जरूरी है। बाबू के बहुत दुख होए, ना निकाल अब सब तो। कुछ आपन लई आवा, लेकिन एका जिंदा नहीं चला जा बनता ही। अरे यार महाराज, इतना बड़ा पेट फूल गया है, कैसे घरे जाबे? अरे हमरे बाबू का कही, कही बेटौने हमरे रहे गैस निकालत रहे। मर गया महाराज साहेब, जा, जा हमका। हाँ? जा, जा अपन भैंस वैंस जौन भाई, अरे, ई तोहरे थोड़ी डालत है, ई तो बाबू के गैस निकालत है। बाबू का महू चला जा भाई वहीं। हाँ, तो आप कैसे चला जाइए महाराज? अरे, जब डाल देवे चला जा भाई, क्या? अरे, तो जौन खाया सब बाबू खाएन, जौन पिया सब बाबू पिएन, जौन लई गया सब बाबू लई गएन, तो गादा लो दे दे बाबू लई गएन। ये सब न करे। अरे नाही महाराज, हमरे बाबू के दुख काटे जाए महाराज। काट दे। जाना, ई सब बाबू के हमरे गैस ठीक करे के उ हटे। महाराज, तोहार दूध माठा सब हम खाए भैया। हाँ। हाँ महाराज। लेकिन ई ना खाई पाऊ हम। का महाराज, जब सब कुछ खाया तो तकलीफ नहीं भवा, ई गहदलवा खाबा त कौन तकलीफ है महाराज? अरे बाबू खाइए तो का दिक्कत है? का दिक्कत है? ए भाई, निहुरावा तू। मत जा। हाँ? भाई, जाए। निहुरा महाराज, निहुरा। भाई, हमार देह महाराज, निहुरा। कांपत बाटे। अरे बाबू, कमरे सुकून मिल जाए ना। कांपत कैसे बाटे? ऐसे कैसे कांपत है? एकर ना खाए पाउब हम, दूध माता खाए में तो बहुत मजा आए लगिया। बाबू तोहरे बहाना रहल भाई, हमार पेशा अटई है। तोहार पेशा है? जाए दे महाराज, अब एस गलती न होए। हाँ। एस केस पेशा है यार? ये जरिया रहन हमार कमाई जरिया रहा? हाँ, हाँ भाई। भैया। हाँ। जाए दे साहेब हमका। जाए दे, जान ला, हमार एका देखे सब होइ गया है। दूध माठा जैसे खाया वैसे लाल गादा ला खाबे। नहीं भाई। बाबू बहुत सुकून मिले महाराज। बहुत गलती होई गई है एक दाँव घुसावे दे महाराज। जवन कुछ लई आई भाई, लई सकत है ओका, दई दे भाई। सब धरे है बाबू, ले एको नहीं। सब, सब, सब भाई, सब। अच्छा, हमार भैंसिया जौन कपड़वा लत्तवा रहा, सब तोहरे करे पड़ा। हाँ भाई, सब एक काम करा, लइया तुरंते ओका पहुँचावा हमारे घर। सब उठा लिया बा। बतावा, ये महाराज बनाए के तू यार। हमका महाराज, हम गरीब आदमी रहे, गाँव के मनई रहे, अनपढ़ मनई रहे, हमका लूट ले महाराज तू। जजमान, जाए दे भाई, जाए दे, बस गलती कभऊ न होए। लेकिन गलती बहुत भारी कइ दे यार। खाए जरूर मोटाने हम बतावत रहे दादा तोहरे पास। तू तो मोटाई गया, हम सुखाई गए, देखा खत्म हो गई शरीर। घरे पूरा का जा, जा, वो कैसे भाई करत जा बेटे, एक बार राशन पानी कुल बिक गई महाराज, आपके बाबू के सेवा करे में। जिंदगी भर कमाने एक ही तेरहीन करे, ये बे घर दुआर कुछ बनवाई नहीं पाए। एक ही भैंसो बची रही, वो लइ गए। जा, जा, कलर बेटवा, जा, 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 जी, छोड़ा हमार। शरीर बना ले। जा महाराज, हमार पूरा सामान लइ जाए। इधर महाराज, जा पहले हमार भाई जोन कुछ होए सब कुछ, जितना सामान हमार भाई दे होए, सब भाई लइके आवा सामान। सब जा। जीव छोड़ दे, बस जियरा बचा रहे। अरे महाराज, जियरा छोड़ दे, जा समनवा लइके आवा हमार। जा, नहीं अबे लालई बा, जानता है? जा, जा महाराज, नहीं अबे लालई बाबू ढेकरिए ना आए बाबा। हाँ, जा। हाँ महाराज। देखा, सारा इनके जाए निकल गए पूरे। तै छोटकवा सही करे चला आए घरे। अरे तो आप बस चलत तो जौन घरा बचा है, पतरवा रहा बरे, आज बार ठेकान रहा था, वो दे देता बाबू के तू। अरे महाराजवा हमका इतना भरमाए दे रहा ना, इतना भरमाए दे रहा, बतावत रहा बाबू कैसे आए, बाबू कैसे, हमहू सोचे कि बाबू के हमरे सुकून मिले। वो ससुर जात रहन, बाबू देख के आवत रहन। अब ये तो हमारा बुद्धिया भ्रष्ट हो गई रही। ई बारे हम दिमाग लगाया, हम कहें इनका बाबू एक लगे भेजा, तब इनके तो जनते है, पढ़े लिखे तही ना है। एक काम करा, तू गाँव रहे लायक ना आया। सही कहा। हमारे साथ चला परदेस। हाँ। वहाँ लैट्रिन और साफ करे का, झाड़ू पोछा मारे का है। हाँ। ना एक पैसा पढ़ाई के, ना लिखाई के। पढ़े लिखे कुछ ना कुछ ना, सिर्फ उज्जर देखाए के चाहिए बस। उज्जर? लैट्रिन उज्जर देखाए के चाहिए। हाँ, अरे एकदम मार के ओको साफ के झाड़ू पोछा। दिन भर का करे के? सही कहा था, तो कितना मिले पैसा? मिल जाए, अरे मिले 10-12 हजार रुपये मिले, रहा खाया साथे का करे क्या? हाँ, हम दोनों भाई वही आवा जाए, खावा। राबत भाई घर और तू सब जाई देबा। घर में मारा ताला, आवा चली संगे निकल चली परदेस। ताला मारे नहीं, पहले से चला चल। चली? हाँ, चल। चला, बैग ये ले ले। चली भाई। तुरंत ही चल। अरे हे सालिग्राम, आज तो जीव बचा हमार। नाहीं तो जवन जवन कलाऊ ललाऊ रहन दुई ठी, इन्हें चक्कर में आज हमार जीव बच गया, नाहीं तो जवन जवन रंभा रखे यहाँ चाप देते हैं तो हमार सारी पंडिताई बेहतर हो गया। अब जान ला, आजा दादा के जमाने की बात रही, इतना पढ़ा लिखा शिक्षित मनई कम रहेन है। और ना समझ पाए ना, वो सब सारे लोग भाई तो जान ला, सब पढ़ा लिखा है, सब समझ गए। पहले टाइम हम पकड़ाई गए, जान ला, बहुत चलते ही कतौ कमाए धमाए भाई, अब इस काम हो ही न पाए पंडिताई।